तनिका तोहरे सब जल्दी जल्दी हथवा चलउते हो, देखित बा मजे मजे बैठावत हो, मने हमार नुकसान करइबे हो का? ठेका लेत है तो हमरो कुछ फायदा हो, 2-4 रुपया। ये थोड़े के बचा है, जल्दी से बैठाए लो, ओकरे बाद चला के चिकुरी प्रसाद खिया। और हाँ, कम से कम 5 बीघा तो बैठाओ एक दिन में, तबे तो 400-600 बची हमरो। एक तो वैसे ऊपर से दई जा रहे हैं, एकदम उमसाए हैं धई के। जान परत बा केतना गर्मी अबकी फाटि परा है दादा, गर्मी तो कम होए के नावे नाई लेत बा अबकी। हेलो, के भैया? अरे चिकुरी प्रसाद बोलित बा, खतम कर पाए उनका कि नाई अबहीं हो? अरे चिकुरी भैया, बस एकदम मुश्किल से आधा घंटा और लागी, ओकरे बाद तोहरा नंबर है अबकी। बिया उआ छींटे रहो कुल, बस अउते तुरंत शुरू कर दिया तौने। ठीक बा, आओ, बिया उआ छिटवाइत बा, आओ। ठीक है भैया, ठीक है। देखियो, यही नाते कहे थोड़ा जल्दी करो, फोनो कइ दिहिन। करो जल्दी, बैठाए लो, चला जाए। एक जने दनवे लावत रहिए, कान कहाँ रहिए, भोइलवटन प्रसाद। यही नाते बच्ची बैठा उठाओ मन नाई कहा सबके, ना टाइम से दाना दिए, ना पानी दिए। बस खाली यह सोचत है कौन में बैठ जाए बस। ए ठेकेदारिन भौजी, भोइलवटन कहाँ गए हो? आइ गयो मन थैला, मने यह नाई कहते कि लाओ दाना पानी भेजवाए दी, मजूर कुल वही घामे में झुरात होइहैं वैसे। तोरे सब भाई बहुत गलत काम करत हो, का जान लियो। अरे ठेकेदारिन भौजी, दनवा पनिया लइके भेजन है, आधा घंटा से ऊपर होइ गया, तबे तो हम आए रहे, देखा हम कहन देखी चली बैठी भाई कि नाई, अबहीं अइबे नाई किहिन। अरे भेजो तब कहाँ रहि गए दादा वे? राम दे भौजी, एकदम से हमार दिमाग चाट के धई दिहे हैं और का बताई हमन है। चली देखी कहूँ राही वाही। मने दहिजरा के पूते के देखो, हम दाना पानी लेके भेजन है कि ले जाए दे दो मजूरन के खाए पी ले कुछ। और भाई अइबे न केन, बताओ बहिनी, एकदम से जीव जार दिहे बा हमार तो। जा झंझटी, तनका जल्दी निकलते हो, हम तनका दाना वाना लइके जात हैं मजूरन खरती। और लेट होत बा, कहूँ मेहररुआ हमार आई जाए ना, तब हमार खटिया खड़ी कर दिए हैं, जब कहूँ देख लिहिस तो। अरे लियो भैया, लियो। तो का एक चीज गड़बड़ाए को भोइलवटन भैया, चिखनवा नाई ले पाएन हो। अरे यार, तनका जल्दी बनाओ, तब देखा एक बार रहाइस नाई बा, चिखनवा उखनवा है का रखा है, लेता नाई खा, चिखनवा नाई बा। अरे कसम से मजा आइगा झंझटी, एकदम से दिल खुश कर दिहो तू हो, यही नाते तो तोहरे सथवा हम घूमित है। अब लियो खा तो ना चिखनवा उखनवा भैया। अरे कहा तो रहो मजुरवन खरती लग जाए बा, अब्बे कुल रिसियाए तुम्हें पीट के बहाए दी हैं अब्बे। अब तू हरिया का घूम घूम देखत हो भोइलवटन भैया? अरे देखित बा मन थैलवा तो न कहूँ आइ जाए बा तो हमार दुर्दशा बनाए दिए ही। जल्दी टिका कराओ, खतम करो जल्दी से। आहि रे मोरी मैया, एका देखो दहिजरक पूते का हरमियावा, कह हम दाना पानी देहन रहा कि ले जाए मजुरवन के दे दिहो। अरे हम का बताई, हमार तो किस्मत फूट गए बाटे, ऐसन मनई से हमार पाला पड़ गए बा कि अब का बताई, एका देखो यहाँ बैठ के दारू पियत बा दादा रे दादा। गयन, लइबी तो झंझटी, लइबी तो फिर आज तू। के हो बहन जी? अरे दहिजरक पूत, हरिया घूमत तब तुम्हें बताई के हो बहन जी। अरे मन थैला, तू हो मन थैला? कहा हरमियाओ, तुहा देहन रहा दाना पानी कि मजरवा हुआ घमवा में काम करत हैं, ले जाए दे दो कुछ खाए पी ले तनिका, और तू हियाँ बैठ के दारू पी के कुल उड़ाए दिहो, हैं? अरे नाई मन थैला, हम घरा से सीधे खेतवे में जात रहन, यही झंझटी लइके चला एक बोतल, कहिन रुको भैया रुको, दुई पैक लइ लो तब जाओ। बस वही हम बाझ गए, का बताई अब। चलो आज दोनों जने घरे जाओ, आज पीपर के पेड़ में ना बन्हुआ, दोनों जने मरवाएं तो हम कलानाथ का नामी ना आज। अरे रे रे रे, मन थैला बच्चे, हमार तनिको गलती ना है भौजी। काहे परेशान हो? आज जो तोहरे दोनों जने के ना सजुआए धन तो हमहू आपन नाव बदल के धई देब। चलो आज तोहरे दोनों जने। कहे ना सार नहीं का, हम जाए दो ना रोको, लेकिन तोहरे समझ में ना आई आए, तो लियो पाई गो ना। चलो अब झेलो का करे के बा, दुई पैक मार लियो तब जाओ। अरे मन थैला बच्ची, ई कुल का होत बा यहाँ हो, का भय? अरे देख लियो काका, यक्का भेजे रहन कि लइजा मजूरन के दाना पानी बनाए न इतना मेहनत से सुबेरे सुबेरे कि लइजा दे दो, मजूर वही घामे में काम करता है, कुछ खाए पी लिए। अब ई दहिजरक पूत लइके आ है, हियाँ बैठ के दारू झंझटिया के साथे पियत बा, कुल वो खाई के चिखना में। का काका, तुहू जले पर नमक छिड़के आई गयो है नास में, वहरे कहूँ रह गए हो तो थोड़े देर तो नाई ठीक रहा। मन थैला बच्ची, यही दुई नाक कटा जहाँ रहा, वह नीक काम तो हो ही नाई सकत। अगर होबे रही तो वो बिगड़ जाए, यका जाने रहो। यहाँ का लई जाओ, जवन सजा दिए को दियो, हमरे सब कुछ नाई बोलब। काको नाई है, गहा अयोध्या घूमे, और हमहू नाई आइब। लई जाओ, जवन ये मारे पीटे को मारो यहाँ के।